सबसे नीक बाटे सहिया किसानी, खुशी। का हो, केसे पूछ के धनवा लगावत है? केसे पूछ का, हर बार बोवत है, अबकी लगावत है। मतलब हर साल तू ही जोतबा बोबे का? नहीं, तू बोबे का? अगले साल तू पाँच बोरा एमा से धान लइ गया है, हमका को दिया है? देखा, एक बात जान ला, कान खोल के सुन ले, हमार मूड ज्यादा खराब जिन करा जा। तबे रुमाल बांध के आया का हो, त मूड बार बार खराब होत रहा। 3 साल से हम तोका देखत है, ये कभो धान बोइ लेबा, कभो गेहूं काट लइ जाबा, सब उठा के लइ जाता, राशन पानी हमका एको कभो देहा है? आवा गाड़िया पटकत पता लगे कितनी मेहनत होत है। अरे हम देखत है कितना मेहनत करता है कि। चला जना, तोका मारबो करब वहीं। देखा ता मूड़े के पसीना गाड़ी तक आई के बा। तोका वहीं पनिया मार कोलारिन देबो जाबा सही। का चाहता, बिना मार खाए जाबे ना का? मार दी का तोका हम? एकरे मोटुआ के सारे के ताकत ज्यादा बा, ऐसी भिड़ा बहुत गुनाह है। तबो सारे भिड़ा सारे। No, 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 no. यार नहीं तो अपने आप को बड़ा राजा समझता है का? मोट के यार, तोका डराई गया भाई, डरा के मार मारी का सारे का बने। ए भैया, ला चाहिए पी ले। अरे लग गया यार, चाय देखा था, इन्हें पहले से मूड गरम बा, तू चाय नहीं आया। पानी नहीं ज्यादा ठंडा हो गयो। चला उठा यार, चाहिए पी ले जाना। चला यार, पी लेते हैं, चला। चाहिए पी लेबे, ओकरे बाद दिमाग थोड़ा हाँ, ओकरे बाद देखा जाए जो। तब झगड़ा करा जाए। चला, हम चला। चला। जाना भाई, तू बहुत मारा यार हमका तो। भैया सही पूछत ना, तो गर्मियों में लड़ाई झगड़ा करेला है, ये ना है बात। सही कहा था यार, लेकिन इतना तोहका ना मारे के ना भैया। अब का करी, तू तो हम जबरदस्ती बतलात रहा कि हम लगाओ वहीं जोतब बहु। अब की लगा ली, अगले बार तू ही जोतते बहु क्या? अब की हमका पाँच बोरा ना देहा ना, तो फिर वहीं लड़ाई चालू हो जाए। चार बोरा निकरबे करत, पाँच बोरा तोहका कहाँ से देबे? एक बोरा हमका खरीद के देहा।